चल, चल। सर, ये बहुत दारू पी लिया है। क्यों बे, कितना दारू पीता तू रे? का करी साहब, मजबूरी रही साहब। क्या मजबूरी था? साहब, दरुइया क ढक्कन वही आ गया। हाँ, का करे, चुकवे पड़ा हो बेचारे। ए अमन, हमें तो लागत है धीरे धीरे सब आपन संस्कृति भुलान जात है यार। तुम्हें ऐसन काहे लागत हो? अरे गए रहे काल के बराते। हाँ। लड़कवा के फूफा मुँहे नाहीं फुलवाए रहे। वैसे टहरत रहे। लागत तोहरे में ढेर फुलवाए रहे। ए अर्जुन भाई। का भैया सर? इतना गर्मी परत यार, मन कहत बियाह कै ली भैया। काहे को हो? बियाह में फ्रिज कूलर तो मिलबे करे। मेरी शादी करवाओ, मेरी शादी करवाओ, मेरी शादी। ए चाचा। का बचई? रात के जब 12 बजे आन्ही आवत है, शहर के लड़के का कहत जानत है? का कहत बचई? ए मम्मी, हमरे बहुत डर लागत है रे, आज हम तोरे लगे सोब। गाँव के लड़के का कहत बचई? गाँव के लड़के कहत है, माई, झोलवा लिया रे, जा बागी में आम बिने। सही कहत है बचई। तब का? ए चाचा। का बचई? भारत और अमेरिका में का अंतर बा जानत है? का अंतर बा बचई? अमेरिका में तू चाहो जहाँ किस कै सकत है, लेकिन पेशाब कतहु नाहीं कै सकते है। और भारत में बचई? भारत में तू किस कतहु नाहीं कै सकते है, और पेशाब चाहो जहाँ करा। सही कहत है बचैया, तै तो बड़ा ज्ञानी निकरे। ए अमन। का हो? हमका तू ई बतावा, का हो? प्रेम ही पूजा है, एकर मतलब का हो यार? एकर मतलब ना, प्रेमवा जौन है, पूजा के नाम से फेक आईडी बनाए फेसबुक पे। हैं? अरे हमरे यार, कुछ कर। हम एक्सेप्ट ना है कि ए अमन। हाँ भैया। जवन मेहरारू अपने मनसेधू डेरात भइया, सीधे स्वर्ग में जात है। और जवन ना डेराती उन्हन? उनकर स्वर्ग भइया धरतिये पे। हमरा ना डेरात भाई। ए अमन। हाँ भैया। एक बात जानत भैया? का हो? बीबी और बेइज्जती। हाँ। हमेशा दूसरे के निक लागत भाई। बड़ा गन्होरा मनई है यार। बहुत निक लागत। हट। ए अमन। हाँ भैया। मेहरारू इतना खूबसूरत न होइ चाहे भैया। काहे को? मनसेधू की पूरी जिंदगी सकई करम निकल जाए। हाँ यार, हमरे में ऐसे हेरा देख ताक के। हे अमन। हाँ भैया। हमार तो दिल उही दिन टूट गया रहा भैया। कौन दिन हो? जौने दिन क्लास में मैडम जी कहीं, कायदे से पढ़ ले, नाहीं तो नंबर ना देब। उम्र भर सो न सकेंगे, किसी के हो न सकेंगे। ए चंदे भाई। का हो? अमेरिका के औरत और अपने इंडिया के औरत में का अंतर बा जानत है? का अंतर बा भाई? अमेरिका में जब पति सफर पे जात हैं तो उनकर औरत का कहत ही, "I will miss you dear." अब अपने इंडिया में कहत है, "हो, ज्यादा घरे खर्चा दे जाए तब जाए।" क्या? नहीं लौटे बाद छोड़ब न। ए चंदे भाई। का हो शरद भाई? जरूरी नाहीं बे कि प्रेम में ताजे महल बनवावा। एकदम सही कहत है भाई। कुछ लोग ऐसनो रहत हैं जे घरे के झाड़ू पोछा और खाना बनाए के भी अपने मुमताज के खुश रखत हैं। कहाँ से लियावत है इतना ज्ञान प्रभु तू? उहै बार बार बतावे के पड़े तोहके। तुम्हारे बिना हम रह ना सकेंगे, ये सच में। ए अर्जुन भाई। का भैया सर? इतना गर्मी परत यार, मन कहत बियाह कै ली भैया। काहे को हो? बियाह में फ्रिज कूलर तो मिलबे करे। मेरी शादी करवाओ, मेरी शादी करवाओ, मेरी शादी। ए चाचा। का बचई? प्यार में तो खाली लड़कन के जिंदगी खराब होत है, लड़किन के का बा? अगर वो नौकरी पे आई गई तो ठीक, और न पाई तो जिंदगी में मनसेधू कमाए खियउबे करे। सही कहत है बचई। अरे हाँ हो, देखत है ने हम रोज। अभी तुमने हमसे किया था ये वादा। ए अमन भाई। हाँ भैया। शादीशुदा मर्द कबहूँ राशिफल नाहीं देखते हैं। काहे को? काहे से कि अदरक खूने के आवाजे से पता पाइ जात है कि उनकरे साथे का होए वाला बा। ये यार, गजब एक्सपीरियंस बतावत है। हमहू नाहीं देखित भाई। हे अमन। हाँ भैया। हमार तो दिल उही दिन टूट गया रहा भैया। कौन दिन हो? जौने दिन क्लास में मैडम जी कहीं, "कायदे से पढ़ ले, नाहीं त नंबर न देब।" उम्र भर सो न सकेंगे, किसी के हो न सकेंगे।